बतावा, रक्षाबंधन आए गल बाटे। हाँ, भगवान हमहू के एक भाई देहे होते, त हमहू कम से कम हमरो के यहाँ आवत त राखी बान्हित ना। हमरे एक जेठानी के भाई बाटे, वो आज आवत बाटे राखी बान्हे। हाँ, और इतना खुश बाटिन, इतना खुश बाटिन कि का बताएं। हमके देखावत हैं कि हमरे भाई ना बाटे, तो उनके भाई बाटे, वो राखी बहने ना, हमें ना दिक्कत बाटे। लेकिन बुढ़वा, बुढ़वा कंचोदवा तो एक कम बाटे, उहो तो बड़किए के तरफ से रहला। जब देखा तब वही के पक्ष में बोली बोलेला, हमरे पक्ष में तो बोलबे ही ना करे। हैं? हाँ, हम गरीबे घरे खइला ना, यही बिदा। हमरे पक्ष में का करे बोली? ओ बाटिन त खाए आवत बाटे। देखा पहिले कि अरे दीदी प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा। कैसे चला भैया? ऐसे रोडवा पकड़ के आए हैं। रोडवा पकड़ के? हाँ। गाड़ी से चला है कि पैदल है? दीदी कहाँ बा? दीदी अपने मड़ैया में होइहैं। गाड़ी ना हम चला पावे तो हम पैदल चल जाई थे। पैदल चला है? हाँ। मतलब पहले हमरे के आया है का? हाँ। अरे हमार भैया, आओ बैठा, बैठा। अरे हे, एकदम बकचोद बाटे का उनकर भैवा। ऊपरा बैठा, ऊपरा। ये नीचे में काहे बैठा है, हैं? अरे वही का करे बैठ गया, खटियो बैठे होटल ना। खटियो तो है टूटी बा। हाँ तो उठा खटिया हटाई दे तब। पागल हो गए का? पागल हम ना है। का बनावत है? हम? हाँ। मुर्गा भात। कब बने? अबे बस बना ही चल थिला। ई ऐसे ऐसे का करत है? ई चावल पछोरा थिला। अच्छा। तू राखी बन्हावे आए हा? हाँ। अपने दीदी से बनवेबा कि हमहू से? तू बांध दो। हमहू से बनवेबा? हाँ। चला हे भगवान, कैसो आगल पागल देहला तब आयल त बा। लेकिन हम पैसा ना देबे। काहे? हम तोसी लेके जाब। हे भगवान, ई आयल बाटे हमसे लेवे खातिर। देखा थिला। चला अच्छा ठीक बाटे, जा अपने दीदी से मिल ला। कहाँ बा? और मड़ैया में होइहैं। चला लिया के। चला आवा चली, लेकिन तू चल जा, हम खाना बनावे जाथिला। अच्छा, हाँ, मुर्गवा बनाई। हाँ, जा। ई अगचोद बकचोद इनकर भाई बाटे, आयल बाटे। चली देखी, अच्छा, का लेके आयल बा। बाऊ पालागी। अरे, थारे बकचोद है का रे? हाँ? हम बकचोद ना है, तू बकचोद है। का रे, एकदम चूतिए है का? बैठ के सुरती खात रहे त हमार गोड़वा धइके सारे गिराई देत है। हम तो जरा पैर छुअत रहे ऐसे। हाँ, तो पैर छुअत रहे कि पैर धइके उठावत रहे? हैं? हम ऐसे ही आवत है। और कैसन मेहरारू ओहरारू वाले पर्स टांग के चल दे है? हमार जिन छुआ में बहुत चीज बा। का करे आए है वैसे? राखी बंधवावे। राखी बंधवावे? हाँ। बड़ा अच्छा करे, एकरी मौसी के लिलगा ले जाए, मुंह फुलाए के तो वैसे भी सूती है गई। ए, मौसी के लिलगवा कैसे ले जात है? आय? हाँ। अपने मौसी के लिए आए के आई होते तो बताए होत कैसे लेके जात है। हमार मौसी है ये ना। देखा सरवा बकचोदई है का रे? मौसी के रहते हुए कहा तो मौसी ना है। हम बकचोद ना है। हैं? हमारे खाली स्क्रू ढीला है। हाँ, तू है, जा टाइट करवाओ अपने माई बाबू से। टाइट होए? हैं? हाँ। अब आई है ना? हाँ। आई है तो जो अपने बहनिया से टाइट करवा ले, ठीक ना? उनके पास पिचकस हो? पेचकस हमारे पास है, चाम देबे तो एकदम टाइट हो जाए तोहार, जाना? ना, हमारे पिचकस है तो ना, प्लासेस कर बाबा। तै जो, पहले जो, तैसे मिलत है बाद में, जो। पागल सरवा एकदम। या देखा, मड़ई में आराम से सोवत आई। ओए! तेरे किसन तैयार है का? हम तो, हाँ। चली है। तेरा भाई। किधर से आई? हमरे मुड़वा पर कहीं आवा। अरे, बहुत पागल है, हाफ माइंड वा। पागल है। करे? एक पर्स उहाँ रखे रहे, तू वो गाड़ी में लड़का चलाए, बकचोदऊ। हाँ, ये बात पास ना रहता, हम माई कहे से यही लेके जा। माई कहे से लेके जा? हाँ। और तू का करे आए हैं? राखी बनवावे। किस बुढ़वा से काल ही झगड़ा करत है कि बुढ़वा हमें जाए दे, तनका गए मौज मस्ती करे हो तो घूम अरे, अभी दिन मरियो का? माही मारी तोहार आरती उतारा, जनता नाई? आ, आरती लेके आवा। एकदम हाफ माइंड सहित है। हम आए होई तनका वहाँ आराम हाँ, हम अब ले नहीं है। आए होइत उहाँ तनका आराम करे होइत, मस्त सोई होइत, और बुढ़वा से पैसो लेहे होइत, और तै आके बकचोदो नहीं थी, बुढ़वा जाओ नहीं दे। त फोन काहे नहीं करे रहू माई के बाद? फोन ना करे रहे? नहीं। मैं ना बता रही? नहीं। फोन कर रहे, हम कहे हम आइब राखी। तो हमका बताइबे ना करेन, हम अपन झोला उठाए और ये देखा पूरी सब्जी, आ देखा कचालू आलू लेके चल दे। चाप ले होता रस्तवा में। अब धर अच्छा संझा खाए ले आई। खाए ले संझा खाना बनाई। हाँ? वैसे भी तैयार रहे, हम आवत रहे। हाँ, वो भाई, वो बगल वाली भौजी में, दीदी मिली रही। हाँ। कहीं हम वो बनावत है। का? का बोलत है नो, मुर्गा और भात। कहीं आया हमरे के हाँ, खाए तो ले। कहियो ना जाए, को ना खाए क्या हुआ, समझे? क्योंकि जाए तो नहीं। काहे? क्योंकि ये बोली नहीं बोले दे। और ना हुए राखी बनी है। राखी बनवाए आए हैं, राखी बनवा। क्यों भी रहे आयरु गैरु सबसे राखी बनवा लेंगे, बकचोद। भाई, तो तुमका पैसा नहीं है भाई। वो पैसा नहीं है? हाँ। उनके भाई ना आए ना, तो के राखी बन्ही तो मर जाबे। मर जा? हाँ, उनके भाई ना आए ना। तो हमारा 2 रुपया चला जाए। वो कैसे? रखिया ना बनवा, हमारा 2 रुपया ले लेंगे, ना देंगे ना। हम तो के 4 रुपया दे, लेकिन उनसे राखी जिन बनवा। ठीक। तो अच्छा ई बतावा, देवरान हैला अलगौआ होई गया है, तो एकर का मतलब हमरे भाई नाय बाटेन, त हम राखी बांध देब, तोहार भाई मर जाए? अच्छा ई बतावा, जब तोरे भाई नाय ना, काहे दूसरे के भाई राखी बांधबू तू? तो बांध देब तो तोहार भाई मर जाए का? हाँ, तोहार मर के हमरो मर जाए के जान ना। इतना ऐसा ना जाने रहे, जेठान बहिन होती, लेकिन बहिन ना, तू हाँ, पंडाइन हो। देवराना बहिन होती, तोर मते ना होती। जब तोहरे भाई ना है, तो हमरे भाई काहे बनबू? बा कुछ हो जाता, लिया के देबू डाँड़। डाँड़ लिया के देबे। बनवा जे तो केहू चहु मार समझे रहे। तो डाँड़ दे दिया ना खोद के खेतवा में से। खल तक तक बनवाए जी, अगर बनवाबे तो मुक्का मुक्का मारब तेरे मुँहवा पे, समझे रहे। तो हम 1 रुपया देबे। हाँ। 100 रुपया दे। 100 रुपया? हाँ। ना। हम 500 रुपया देबे। हाँ, तो उनसे बनवाई हम। 500 मिले। जो, जो बनवान जात है। और हमरे घरे आए जी, उन्होंने घरे जो। माई से बताई देबे, कदम हमें राखी ना बांधे रहीन। हाँ, तो का दूसरा से राखी बनवाई जात, हम और बार बता दे, माई ओकरे भाई अच्छा, ई बतावा तू, मतलब तोहरे भाई बाटन, हमार नाई बाटन? हाँ, तोहरे होतन त उतन ना बनवाए जात ना, तो तू बनवावे। हाँ, तो हम न जाबे त आयल बाटन त हमहू बांध लेबे। हाँ, तोहर हन, हमार हन, बनवा लेबू। अरे, तो तोहरे हन, तेकर का मतलब हाँ, बाटे? तो हमार हन, मैं बांध, तू ना बांधबू, का तू बांधबू? कहाँ गल बुढ़वा बकचोदवा के माता माई ले जाए? हाँ, ई बुढ़वा बतावा। बकचोदवा जाके बांध ना। तो काहे झगड़ा करत हो तू सब? झगड़ा यहाँ ते करते, तै के राखी ना बनवाए। तो मिठाई लिया बा? हाँ, तो मिठाई रखे बे, मंगाए बे ना। कौन मिठाई हो? ओके, गाय मारा थे यार। करे, का तो नन चिल्लाहट कैसन फाने है रे यहाँ? अरे चिल्लाहट ना, इनका भाई बाटे ते। कैसे? बैठा का आई ना, का ऊपर आग भर आई जा। का घींचत है बोल, सुनत है हम। ई बताओ, जब एकरे भाई नहीं ने, काहे राखी बांधी? मैं उबला। पर मैं बाहर हूँ। ई आगल पागल के का करे हमरे घरे बुला ली रे? आगल पागल तू होई जा। आज बस कहा जाए, अगर अपन हिंचा बनी तो कैसे खींच लेबे, समझे रहा। एक चीज बता दे। तेरे भाई ना है, तो भाई काहे राखी बांधे ई? दीदी रे, हम आवत रहे, हमका मारे न। मारे है? हाँ। अरे, ई बच्चो सरवा आए के गोड़ धर। हाँ। बहुत सही, अब सही, अब बढ़िया। अच्छा, ई बतावा, बुढ़वा के मतलब क्यों ना बोलत बाटे, बुढ़वा तू मार देत हऊ? हाँ, तो बुढ़वा में भाग मारे से मार ना का आरती। पहिला नंबर सुन, ई बकचोदवा के आज गोड़ धरे के चाहे तो गोड़ धरे के सार उठाई दे, मुँह के बगल गिर गए हम। हम दीदी ऐसे पैरे, पैरे पकड़े गन गिर गए तो हम का करी? हाँ, तो जब तोरे जांगर ना तो भी दे, वो का करे? और करे हे, ई अकचोदे बकचोदे छोड़ जवन मुँह बाए हो भाई। अकचोद बकचोद तू हो बा। सही कहा था, एक नंबर के। तनन उठ, तै उठ, उठ एक लिया जो हट, हट मूड हमार जिन खराब कर। हाँ, तो हमें पैसा दे, हम जा कोई बान्हब राखी, राखी अपने घरे, हम ना बान्हब यहाँ। जब आए गए तो ही बांध के खत्म करा, खत्म जाए। यहाँ मारे ना। अरे तो जइहा तो पुरनका यारवा होई, मिल लई है ना। पुरनका होई चाहे नहीं, कहो हम कि जाब घरे घर रहा अपने। ई तो सही कहा थई। चल निकल, निकल हट, जो पैसा वैसा देबू नहीं? नाही ना मिले पैसा। आप फोन करके हम 10,000 इकट्ठे मंगाई। हाँ, जो मंगाए भी, जो। 10,000 इकट्ठे मंगाए। और चल रे, चल। चुप रे। ई कहत रहे, तैसे तो बोले के मन नाई कहत, का यार थपुआ की नाई बनाए है ई? हाँ, तो काहे ना बोले के मन करत रहा? वही के तरफ बोले, हमेशा तो बोलत रहा ना। अरे, ई बकचोद एकर भाई जवन हौ ना, का बताई, एकदम बड़ा छुछमाछर है। आइ के गोड़ धरे के बजाय गोड़वा धक गिराई देस, कुकुरा के ऊपरा तक गिर गया होई। और अगर कुकुर काटत ना, तो कम से कम कई सुई लागत है? 14 ठो। अब काटी लिए होते तबे मजा आवत। देखा, इही के नाते, यही के नाते तोहरे बारे में हम कुछ ना अथुआ करीत, त ज्यादा हमरे खिलाफ रहती। हाँ, तो खिलाफ ना रहब का तोहरे? ई बतावा, जब देखा तब वही के पक्ष में रहेला हमेशा। बुढ़ऊ जौनी दिन चला जाइए ना, वही तोहार सबके बर्बाद हो जाए घर। वो तो हम चाहत हिला कि तू जल्दी से चल जा और बंटवारा तो होबे करे। देरवानी जेठानी में बंटवारा ना होए, तोहे खून का कुल ना दफनाए दइहे और अकेला हिस्सा ले लइहे। उन्हन के पास भाई हैं, बाप हैं, तोरे पास का है? हाँ, वो पगला जने के भयवा बाटे ना। पगला ही ना, तैके का पता है, पगला ही है उ। ए बुढ़वा, जात ही हम। कहाँ जाती? कहाँ जाती? नहीं जाती का, कहाँ जाती? अरे, हम ले चली जी। हम का छोड़ के आ रे? तो यहाँ कमावत है ना, चोर है, हम। देखा, देखा, यही देखा। भाई के ऊपर बड़ा घमंड करत रहे ने, देख ला। बकचोद तो है क्या, ऊपर से मार के। तू बकचोद है। चल रे, पगला हराम, मेंढरा। अरे बुढ़ऊ, वो पैसा लेके गए चोराई के। करीब मौसी के लिलगा ले जाए, हमार गड्डिया कैसे उपाय गिरे? बढ़िया भयल, बढ़िया भयल के एकदम बहुत बढ़िया भयल, चोरा के लेके गई है, सही कहनी है। चोराए के लेके गई है ना, तो उनके मौसी के नंबर ले है, अब है फोन लगावत है ना, बताई तब ना कायदे से। और तैके ना, हम तो सोचित है कि कम से कम एकरे नाम एक आध बीच से एक्स्ट्रा कह देबै, लेकिन पागल गोबर तोहरे दिमाग में घुसा है, तै का तै ते बेवकूफ है, ये है सही में कुल कहा थे। सही बतावा, केकरे नाम करबा, हमरे नाम? हाँ? हमरे नाम? और का गाँव के नाम करब? हाँ, तब ठीक बाटे। हम सोचे ओकरे नाम एक्स्ट्रा करे जात है। उहे चीजिया है, जब टाइम टाइम पे हमें देबी खिएबी। 200 रुपया साया लुगा ब्लाउज ना है, घामे उतार है। तोहरे पैसा तोही के देत बाटे, साया लुगा ब्लाउज खाओ। उतरौनी। ऐसन जनात है, इनकी मौसी के लिए ले जाए, इनकी किहाँ नौकरी करे आए, ये पगार दे जात है, हट जाए। 200 रुपया है, साया ब्लाउज लुगा कुतरौनी, उतार के मार ले जाकर आपसे घर में रख दिया, और भीजन पावे, न धोग नहीं बस, समझे रहा। तई का खड़ी होई गई, तहूँ जाबी का कर सथवा? हम जाबे न। हाँ। मुर्गा भात बना के कह रही सुबेरवा न, वहू पैसा देता। कहा ना है ना, अमीर लोग देखे के बाद ना भिखारी आ जाते हैं भीख मांगे। चली मौसी के लिए गाह ले जाए। हट। अब तू लेबू हमरे हाथ से के? हट, हट, हट। बढ़िया कर दिया। बहुत अरे बढ़िया। भगवान तो के भाई ना आए, यही तोहरे चाल ना आए। अब जो बच्चदवा होई, नरवा में गिर जाए। जो। देखला बुढ़ऊ, तोहार फायदा कराए ना। बैठ, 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 बैठ। जौन हमके कहा हम बेकार है ना, हम बेकार ना है। एक काम करना। हाँ। ये इनके देहे आजाद एकदम ऐश में खाए। वो चोरी कई के कर मौसी के लिए गाल ले गए। हाँ। एक काम कर, ले तहूँ 20,000 ले जो तहूँ ऐश कर, तहूँ का कहा, बुढ़वा का कहत रहा। अरे तोधन तो परिवार है रे, दूसरे का हम दान दक्षिणा दे दे थे, तोधन तो घरे के परिवार है, जो ऐश कर, बोलाओ तहूँ। लेकिन तोहरे भाई जे ना है, तो कौनो बात ना है भाई, ऐसा भाई कौन काम के जौन सारे बच्चों मारे पीटे जा कर तो जावे। भाई, पैसा दे के खरीद लेबे। हाँ? खरीद लेबे। हाँ, जो, और बनाओ खियाओ, ओकरे बाद आज हमहू के तब का कह दिया तो बढ़िया से बनाओ खियाओ। यही नाते कही तो जौन चरचरा थी, आज के बाद अगर चरचराबी तो पैसा देब न। नाही बुढ़ऊ, मुर्गा भात बनाए है, लेके आई का? आय? हाँ, जो, लेकिन इतनी टाइम ना खाब, हम शाम के इकट्ठे खाब। और तै एक काम कर, तै अब आराम से, अब एक दाएं गाड़ी अगर तोहरे मुँहे से निकला तो जान ली पैसा ना मिली। चला ठीक है, भगवती माई ले जाए तो, हाँ? देखा, देखा, तेरी मौसी ले जाए, पैसा मिलते बदल जाए।